तू ही न अकेल रहा समोसा खरीदे का, और जनत रहन है? आ तो लेबरिया करते कहिए ना का हमका? तो तू ही न अकेल करता का कमवा? अब भाई दबाए दे तो कोहड़ा ता मोरा जाए फूट। अरे छोटकी, का करत है? चावल बीनते दीदी, बैठा। कहाँ गए रहो? गए रहे बाजार करे। अच्छा। कहाँ गए हैं तोहरे? कहाँ गए होंगे दीदी? हैं? हाँ। इतना चौरम के के खाए? अरे, अबरे निकल खातिर बनवत ही। उनका नहीं बनवती है? नाही, उनका हम कहाँ, ये संझा तक में। हम बताई? हाँ दीदी। बताओ जिन, क्यों नहीं बताई? ना बताओ, बताओ दीदी। हाँ, कहाँ गा है? कहाँ गा? हाँ, बतावा। इतना समोसा लेके यही बजरिया में गए न मुस्किया। हाँ। हाँ, का जानी कहाँ गए हैं? हाँ दीदी। हाँ। हमें तो कहाँ पता नहीं कहाँ जाते, हमको बताओ नहीं, मैंने बताओ नहीं कि कहाँ जाते हैं। तू यही चौरे बिनत रहबो, अपना घूमत है। नाही दीदी, वो ऐसे ना आई यहाँ। मनसेधू जंतु नहीं, मनसेधू होत ही कुत्ता। हाँ दीदी, सही कहत है बतिया तू तो। यहाँ मुँह मारत रहत ही, तू हियाँ चौरे बिनत बैठी रहा, ऐसे लगते रहा मुड़े फाँद धई के। हमका कहत ही आराम से घरे रहा, बनावा खियावा, तू कहाँ जाओ जिन, हमका का मालूम समोसा बांटत हा दुनिया वालन का। हाँ, तो कैसे न पता रहे? हम जात है, हमका बताओ जिन। हाँ दीदी, हम तो ओकरा बताओ आज। हाँ, जात है, हमका धान निरावे के। ठीक है, जा। आवत आज का हम बताए कि समोसा बांटत हैं। कुछ ना भी जाए, कुछ ना करबे। अपना भाई दीदी हमका बतौती ना, तो हमका पता नहीं चलते कहाँ उड़त जमत हैं। आज आवे तो तुमका हम बताई थी ना, खूब उड़ाई थी, बटाई थी समोसा। हमका तो नहीं लेके आते लेके खाए ला, और दुनिया वाले का समोसा इतना इतना लेके जाता है। आवत तुमका हम बताई थी, आवत आज तुमका बताई थी, बहुत समोसा बांटत हैं। हे भगवान, कितना जोर धुपिया होती है आजकल, समझ नहीं आवता है। भगवान पता नहीं कब बरसी हैं, सारा धान झुराई जाता है खेतन में। का होए ऐसे में? ए, उठा जाता है, पानी लाओ पिए, प्यास लागे बहुत जोर, घाम लाग गा मुड़े में। ए, तई पानी लाओ तो। अरे, उठ बैठ, पानी मांगा दही ना। काहे मार चिल्लात है? अरे पानी मांगे जाए, पानी लाओ, प्यास लागे बहुत जोर, घामे से आवत है। जा लेके पी ले, ठीक है? तो का कहो? कुछ नहीं। कुछ पिरात है का? नहीं। क्यों, कुछ कहिस का तोका? कुछ नहीं कहन के। अच्छा, खानो ना खाऊ? बना के रहा का? हम खाई ले। हम बनाब तो तू खाबू? हैं? हमसे बकवास जिन करा, ठीक है? अबहिन गिराए के लागा मारे ना अबहिन, तो मुँह ना नुकरा खून निकल गया अबहिन का, जान ले तोरे। चाहे हमका मारा चाहे काट दो, ठीक है? कुछ नहीं करे जाते, ठीक है? होता है, मारे चला है। अरे भगवान, बियाह करके तो जिंदगिया खराब कर ली ना अपन। के कहेस के बियाह कर लिया? ए भगवान, हम शादी ना करब। तो का शादी करे लायक छोड़बे ना करो तो का शादी करबे? ये भगवान, का भरे तोर पारा का या सातों आसमान पे आ जाए? हैं? अच्छा, एक बात बताओ, तू घरे में आ रहन का? नहीं। कि फोन उन आ रहन का? बतावा तो कुछ नहीं, बात मार का पूछे पड़ा। जब पूछो ले तब का अगर कोहड़ा हाथ मुंह बनाई ले आ बैठी आई है। मैं कोहड़ा मुंह है? तो कोई पनिया नहीं लावती हमरे खातिर? बहुत मेहनत करके आया, कल वहाँ पानी लेके दे दी हम। अरे दिन भर ढोलैया के जाके तोका पता है, ओके घर बनता है, लेबराई करत रहे। हम जानत रहे कौन लेबराई करत रहे, समझा? जहाँ जनता ही नहीं यही हम। का जानती आ रहे थे? जौन तू करत ना, सब बतावत ही हमका। के बताव? हाँ, वही पूछा तो के तोका बताइस, का बताइस के? हम सब बांटा था समोसा घूम घूम के, हमका दादा मेहनत करता ही। हमका सब बताइन दीदी, ठीक है? कौन दीदी बताई रे? कौन दीदी यहाँ के बताई? ये? नहीं, पड़ोसी वाली। का कहीं? कहिन कि गए मार्केट भैया के साथे, देखिन समोसा लइके जात रहे, वो मुस्कियात जात रहे। ओए रजा, ई बात, तब तो कहबे भाई, इतनी सीधे सादी हमार मेहरारू, आ कैसे जलेबी खान टेढ़ हो गया है? जलेबी खान टेढ़ ना हो गया, आप तो हमारे दिमाग आया और हमका बताया, तो तोहार चाल चरित हम जान गए, समझ्या? हम कसी तो कहिए आराम से घरे में रहू, ढंग से रहू, अपना बाहर जाके गुलछर्रा उड़ावत हा। अरे यार, सुना। सुनावा। जहाँ काम लगाए रहे हैं, वहाँ जेके कमोरान ढुलाई के जा समोसा लेता, सबको पानी पी लिया, वो समोसा खरीदे का रहे हम। तू ही ना अकेल रहा समोसा खरीदे का, और जात रहन है? हाँ, तो लेबरिया करते कहिए ना काम का। तो तू ही ना अकेल करता का कमवा? अब भाई दबाए दे तो कोहड़ा ता मोड़ा जाए फूट, समझो कि नहीं? मतलब एक दाईं बताए तो समझ नहीं आवत है। दिहाड़ी मजूरी करे जाते तो वो छुछुआए जाता है। हम का जाए छुछुआ जाता है, का करे? बात तुमको बताओ नहीं, एक जाते हैं काम करे। रुको, इनका तो भाई हम बतावत है। इनका तो हम बात बताओ, पहले मोबाइल लाओ, तो पहले बाप को फोन लगाए बे, कह दे इन्हें जा तो, तू हटा दो। हाँ, तू मेरे बाप के लेके का फोन लगाओ, खुदे बताओ तो है। रुका दे, इनका हम बुलावत है। कहाँ गओ हो तो यहाँ बताओ। इतना बंकत है। यहाँ बताई भाई तो आ जाओ। मारे की घरेन समोसा का कहती मिस्त्रिया ने में। आवा। अच्छा, सही सही करे हुआ लेके समोसवा। का पागल है, कहती थे भाई बढ़ात रहे हम। नाही, उ दीदी कहिन ना, तेरे लिए हम सोचे सही तू कहूँ गए हो गए। मतलब दीदी कह दिए तो तू मान लेबू, हम कह दे तो ना मनबू। नाही, उन आइन तो बतावे लागी ना, हम सोचे सही सही गए होगा। अच्छा, सही सही गई ना, मोले तो तोरे बाप फोन लगे बताई आज, हम कहते हम कर मोले। नाही, बोले तो अरे हम कहिन ना कि हम देखे, तो हम का करिए, अब के बात मतलब मानी? पूरा दिन हम काम करके घामे में आई, घरे आई, पानी पिए पावे बजाय, भोजन पावे बजाय, तू हमका कबोधन गलत यार, रुका तू, ला मोबाइल लगा। अरे नहाई देखा कहथिन, हमका का तू बताओ, तो नहीं भरक जाते आज काम पे। ए भगवान, इस तरह मेहरारू केहू के ना मिले, इस तरह तू रहा। जाई पनिया ले आई। या भगवान, कैसे के मेहरारू आए? रुका जाते पानी ले आवे। जिंदगिया शादी के नाश कैलिन एकदम से। का भगवान मेहरारू बनाया तू दुनिया में? बिटिन बनौते तबे ठीक रहे, मेहरारू जिन बनौते।